देखत बाटू, लाइनिया से पूरा छीट बाटे, देखत हू, कहाँ छीट बा? अरे तो उठ के देखबा तब देखाए, कौनो जरूरी पसरे पसरे चलाई के? अरे ऐसे हम चेक करत बाटी, अपने चाउर है, दूसरे के चाउर है? चला, ऐसे तो रात हो जाए। अरे रात हो जाए चाहे दिन, हम चोरे के पकड़ ले, चाहे जैसे पकड़ ले भाई। आवा जल्दी जल्दी। पकड़े आओ, चाहे ले। बाची न पइहीं, चाहे जे रहे, चाहे जे रहे, बाची न पइहीं। बतावा सारे के, हम काव काव करी यहाँ। एक तो चारों ओर बोरिया फोरिया फाट के बाटे, एक जने हमरे पूत बाटेन, आ ससुर के नाती घूमत हन इतना देर से। हम धान डारी के चाउर हटाई, एक कना हटाई के भूसी, ए चारों ओर पूरा छितरा चली जात बाटे, लेकिन घूमत हन, घूमत हन। का भा? तोहरे बेटवा ससुर नाती घूमत हन, कुल काम अकेले करत बाटी हम। अरे हमार बेटवा घूमत नाहीं, तहार नाम रोशन करत है। कवन ऐसन महान काम करे के बाटन, जौन हमार नाम रोशन होए, हैं? अरे जब स्कूलवा ना आए बाटे, जब छुट्टी होत है ना, हुआँ खड़ा होए के लड़की देखत, लड़की, लड़की पटावत बियाह करे। लड़की देखत बाटे, ई बहुत महान काम करत बा। हमार नाम बोरत बा, रोशन नाहीं करत बाटे। अरे के कहाँ बोरत बा हो? अरे चौरा हटावा, छीटत बाटे। अरे हटावा के। जैसे तहार बेटवा, वैसे तू बाटू। अरे हाँ, खाई जा बैठी। खाई नहीं, अब पूरा सरवा नाश हो जात बाटे। क्यों रे? सब सारे घूमत हैं। अरे कायदे से करा, कायदे से, अब पूरा छीट देत बाटू। ज्यादा रिश्ता भोगना बांध चली जा, करबा ही अपन अकेले। जा, जा, चली जा, अकेले कइ ले भाई। हमरे ताकत बाटे, जानू कि नाहीं? ताकत बता, बरबरात है। अब पूरा चाउर निपुर गया। ए, ट्रैक्टर वाले भैया, ट्रैक्टर बंद कर यार, चौरा टूट जात बाटे। सही तो बा। अरे, चौरा निपुर जात, देखत बाटू कैसे बाटे? अरे, एको धान ना, एकदम साफ बाटे। अरे, साफ, पूरा भूसी को नहीं आता। ए, ट्रैक्टर वाले भैया, जल्दी आवा यार, निपुर जात बाटे। भूसी, भूसी, पूरा उधर उड़त बाटे। का बताई, हमरे कुछ ना समझ में आता रे। तोहरे बेटवा के सारे कुल गलती है। आइ के न मारब कर गोड़हरा टूट जाए। ए, हमें हमार बेटवा का करत है? कहाँ घूमत है ससुर जाती यहाँ? धान कुटवावे के बाटे ना इनके समझ बा। अरे तुम कहा नहीं, अरे नहीं ना दे है, एक जने आगे चली, एक जने पीछे चली, हाँ। एक जने आगे चली, पीछे चली। ए, कितना रुपये जात है पता बाटे? ए, कितना घंटा बढ़ जात बाटे? ए, ट्रैक्टर वाले, ए, ट्रैक्टरवा वाला कहाँ के सरवा? अरे भरा, भरा जल्दी। क्यों रे? छीटत बाटू, जल्दी कर अलावा। पकड़ा। तोहई हम तलाक न देत, बताओ तू। तोहई अरे, तो हम मोना फोड़ देबी, तसला लाया कर तलाक देबा हमका तो। जब देखा, जैसे बेटवा वैसे महतारी। बेटवा सोरो आराम करे, महतारी आराम नहीं कराए। हवा के हवा में काट रही बरवा। ए भैया, ट्रैक्टर वाले आवा यार। अरे सुनबा ना तू। अरे हे बुढ़वा नदी का आया, जल्दी आवता दहिजरा नाती, हम अकेले काव काव संभारे। क्यों रे? बोरा पकड़ी चाउर डाई, इतनी हवा माने ना, खाली हमका भूंज जाए, अकेले परेशान करे। मरा नदी के गाड़ू वही मरा तू। क्यों रे? अरे हे नदी के गाड़ुआ। का रे, का हुआ है, का हुआ है यहाँ? तू हियाँ कनवा लगा का करत है? हुआँ हम धान डाई की चाउर हटाई। अरे धान डाई के चाउर हटाई, ये कनवा तो देखे के पड़े, ये कनवा पूरा, पूरा चला जात बाटाई। तू भैंस हो गया, ये कनवा खात है? अरे कनवा खात नहीं, ये कनवा ना 35 रुपये किलो बिकात है, 35 रुपये। तोहे कुछ पता बाटे? ई कोई खात है? तो का खियाओ? काहे तू पशुहार खा खात ना अघाए की बाटू? तू खुदे भैंस हो, तोहे काला ठूस दे, ठूस दे, ठूस दे मुंह में, हाँ? जैसे लागत हमें लोटत बाटे ना। अरे का देस भरा, चल के चाउर हटवावा। चला तू ऐसे काम देखत बाटे कना। चला, चला, चला। अरे राम, हमका धान डाई, चाउर डाई, कुल मशीन खाली बाटे। एक काम करे ना, अब पूरा खा छितरा जा, बाहर से छीट दा। जैसे तू वैसे तहार बेटवा। क्यों रे? माले चला कहा कि नहीं? ना जा रे, हाथ में के देखे दे। मारा ना निकाल। मारे, वो भी वाली हाथ नहीं, सरवा के। क्यों रे? अरे तो बुढ़ऊ हियाँ सोवा आई है, केका कुल उठाई ले चल बा, घरे धर बा। बूढ़ा हम तोहे का बताई, बोरियो उठौत उठौत ना हमार कमरिया मूंज होई गई बाटे। मूंज होई गई बाटे? हाँ। बर दे क्या? अरे तो हम रस्सी बरारी है जौन बर देबू, हाँ, थक चूर होई गई बाटी। बुढ़ऊ तू ना जानता, हमार माई ने मूंज काढ़ काढ़ लई आवत रही, ओकर बल्ला बनवत रही है, भौकी बीनत रही है। तोहरे माई का और कोनो काम ना रही है? लाई चलता उठा घरे धरता, हमरे बड़ा जोर भूख लग गवा बा। धान कुटाई के माई। अब आई तू आवत हूँ। हाँ, नहा नहाई धोई ले तब आवत है आराम से। देश के माई नहीं, नहाई लीन, धोई लीन, तब वहीं पहुँची हैं, जब कार रहा तब नाहीं आइन हैं। वैसे देश के माई ना होई, तोहार माई यही। बोलबी तै, खाली बोले में तेज ही, हाँ? गंदा कइ दू ना। गंदा कइ दू ना, नहाई धोई के आई यही नहीं। हियाँ माई बाप भूख पियास के मारी मरत बाटे, अउ ये नहाई के आई हन, हमका देखावई आई हन, हो अइया हमार। तोह लगे आए बेकार ही बाटे। बाप के देखा खटत खटत कैसे परा बाटे जैसे मुर्दा। अच्छा नहीं, धनवा कूटेन का, मशीनिया नाहीं कूटेस, मशीनिया देखे बदे आए रही। अरे तो उतना उठाई उठाई पूरा समय बोरा डाए ना, पूरा हम भरे हैं चाउर। जग जीत लिहिन ना, जग जीत लिहिन। दुनो जने गंदा कइ दिन कपड़ा। दुनो जने के हालत खराब बा, अइहन हियाँ मुँह डोलावई हो, मुँह डोलावई। जा, कइला। लाई चल घरे जल्दी से ककुल। का लाई चली? अरे चौरा। अरे बोरियोल भरे हू, हम ले जाए पाऊ पूरा? अरे तसला बाटे, भौंकी बाटे, थोर थोर उठाए ले चला, जल्दी होइ जाए। उठाए ले जा, तो ले आवा, खड़ी हो। तो जाता है कि नहीं यहाँ से, हाँ? जाता है कि नहीं? बूढ़ा। का? आँख खोल के एकदम ध्यान से एक एक चाउर, एक एक किनकी, एक एक भूसी छुटे न पावे एक्कौ। कुल कब्बे से बटोर के भर देहे बाटी, अपनो पसरा बाटा है, 2 घंटा होइ गया, लेकिन उठात नाई बेतहा करिया, ऐसे मूज भवा बा। भर दिन है उतना, एक काम करा, उठा के ले चला घरे, ले चला। अरे दीवानो, मुझे पहचानो, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन? ते कौन है रे? कौन है सारे? तोहार बाप। हमार बाप है सारे तू? हमार बाप, हाँ। बरधा सारे, तोर बाप हम ही। मतलब वो तोहार बेटवा है? बेटवा है, हाँ, ससुर नाती। तू कौनो ओर से हमार बेटवा ना लगता सारे। दलेद्दर, पापी, नीच, हरामी, कुत्ता, नालायक, कुकुर सारे नहीं तू। धान कुटाई गया? हाँ, कुटाई गया, खाबा अब खाई ले। धान कुटाई गया बने? हाँ। एक काम करत, सो जा घरे। करते कहाँ घूमत रहे? कहाँ पे घूमत रहे? हम गए रहे जरूरी काम से। कौन जरूरी काम रहा? जवन बड़का स्कूल है, स्कूल के गेट के बहरे खड़ा रहे, जब लड़कियन के छुट्टी होत है, लड़की देखी थे, लड़की पटाई थे। चपरासी लड़की देखत है, हाँ? मतलब हम ही इश्कबाज। इश्कबाज ना, तू सारे लौंडियाबाज है। हाँ, हुआ। महतारी बाप अकेले खटत खटत मर जात बाटेन, स्कूले में जाके छौरी पटावत हैं बरधा सारे। थक गत गया ना? अरे बेटवा, इतना थक गया है, पूछे जिन, अपनो पसरा है 2 घंटा से। भूख, भूख, भूख। एक काम करा, दुनो जने जा, जा, आराम करा, हियाँ हम व्यवस्था देखत हई। व्यवस्था पूरा देखा। हाँ। एक्कौ चाउर, एक्कौ किनकी ना छुटै पावे हियाँ। अब कुछ ना छुटै पाए, ठीक है, हम घसिया मटिया सहित पूरा बटोर लेब। हाँ, हाँ, पूरा बटोर के लेके आओ। हाँ। हे बुढ़ऊ, चला खाना खाइ ली, तब आई जाए, तब घरे चल जाए पूरा। चला ना, खाना खाइ के आवत जाए, ओकरे बाद तोके तो कुछ करे के नाहीं है। पूरा जवन ई सब बा चाउर और ना, हाँ। एका पूरा हम धोई धाई देब। ठीक बाटे, चला हो। जा, चला, चला ना बोला। जा, जा, जा। हे हगनू, हे, हे हगनू, हे, तार धान कुटाई गया? हाँ, कुटाई गया। तोहार त धान कुटाई गया, जनतै हा हमरे खेत बारी बा नाहीं, हमरे हियाँ त चाउर साउर होत नाहीं, खाए पिए के बड़ी दिक्कत बा। हम सब हई अमीर करोड़पति आदमी, तू सब हऊ गरीब, ठीक बा? हाँ, उ त बा। वैसे चौरा मजे के भवा बाटै। आई हऊ नजर लगावै, आ? नाही, नजर लगावै नाही आई है, मतलब देखत ही, कहत ही हगनू। हाँ। दुई बोरवा चौरा हमका दई देता। मतलब फ्री में मिलत बा, खैरात में तोका दई देई? आ, खैरात बटत बा हियाँ? खैरात नाय बटत है हगनू, हम थोड़ा गरीब टाइप के हई, हमरे सब हियाँ खाए पिए के दिक्कत है, दई देबा त कुछ कम थोड़ी ना हो जाए तोरे हियाँ। तू चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, हम का तोका ठेका ले, तोका चाउर देब? वैसे तो इन्हन बिचिन कितना स्मार्ट हो जाता, स्मार्ट लागत है। हम स्मार्ट नाई, हमका बहकावा जिन, हम ही कलुआ। कलुआ नाई है, निक लागत है। तू गाँव में सबसे अच्छा लड़किया है। हम गाँव के सबसे बेकार लड़किया ही। चला ठीक है ना, देवत जात है। हमका बहकावा जिन, सुना। हाँ। बैठे। बतावा। अगर तोका चाउर चाहत है, हमारे एक शर्त माने के पड़े। हाँ, हाँ, बोला, हम तोर सब शर्त मानब। हम देखा, वो स्कूल एक्कौ दिन न जाब। हाँ। तू हमार जौन फेयर रहे ना, हाँ। हमार ओका पूरा कइ देबू विषय। तोहार कुल फेयर हम पूरा कइ देब? हाँ, हम तबे तोका चाउर देब। कौनो बात नाई ना, फेयर तो बहुत छोटी बात है। हाँ। हम तोहार रोज पूरा कइ दे दियो करा, तू खाली घरे आराम से बैठा रहा करा, हाजिरी लगवाई दे। काहे से ना, लौंडिया बाजी करे से हमका फुर्सत ही नाई मिले, तो हम स्कूल जाइत नाई, तू हमार फेयर पूर कइ देबू तो हम स्कूल में मारा ना जाब। त हगनू नमवा के थपरे लिखाया हा अपन नाम, बिना फालतू के लिखाया हा, तोहार फीस बिना फालतू के जाते, नाम कटवाई ले अपन। हम नाम लिखाए बाटी बियाहे बरे। अच्छा। जब बियाह होए लागत ना, पूछत ना लड़का केतना पढ़े बा। Degree, degree. का बताब, जीरो पढ़े है। बता दे, इंटर, बीए, एमए केहे बाटी। चला ठीक है, हम तोहार फेयर पूरा कइ देब, तू हमका चौरा दइ दे। केतना ले जाबू? दुई बोरिया। उठा ले जा। उठाए ले जा जल्दी, कुल उठाए ले जा, पूरा छूट है, फ्री, उठाए ले जा। अरे, ई तो बहुत गरू आई हगनू, यही उठाए पहुँचवाई देते हैं। मतलब तोका चाउर देब हम, उठाए पहुँचबो करी? हाँ, हगनू पहुँचाई, बहुत गरू है ना, नाहीं तो हम लोग चली जाइत अकेले। देखा, हम साल के 368 दिन, एको दिन स्कूल न जाब, और पूरा हमार विषय तुहिन पूर करबू। अरे, तू पूरा जिंदगी न जा, जब तक तोहार नाम रहे स्कूल में ना, तब तक हम तोहार होमवर्क पूरा कर दिए। चला उठावा, तोरे घरे पहुँचा देता है। ठीक। और जे पूछे गाँव बताओ जिन केकरे हियाँ से लेके आए हैं। हाँ, हम कह देब खरीदे हैं। हाँ, उठा, उठा। चला, आवा। खा लिहू कि नाहीं पेट भर के, हाँ? हाँ, बुढ़ऊ खाइ त लेहे, लेकिन डोल नाहीं पावत बाटी, एस खाइ लिहे। त का करे, ज्यादा खा लिहू, हाँ? पाऊ पूरा थरिया भर के ठूस लिहू हाथी के न्याय। अरे, भूख बहुत जोर लाग रहा, त का करी, खाबो न करी? चला ठीक बा, खाए पी लीन बाटू, चला धान ढोआ जाई। धान, चाउर? हाँ, उहे धान, चाउर, भूसी कना, कुल ढोवे के बाटे। चला। चला। बूढ़ा हो, का? कुछ देखत हू? देखत तो बाटी, लेकिन कुछ देखात ना बा। हाँ? अरे, कुल चौरा। अरे, उहे त हमहू सोचत बाटी, कुल बोरियवा का भइन, जौन भर भर रखे रहे। बाबा, एका पूछा पगला से। अरे सरवा, ये बरधा यह निशान, हियाँ एक सोवत हैं ससुर के नाती नहीं के। ए, ए, उठ, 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 उठ सारे, उठ, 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 उठ सारे, सोते, उठ, उठ, उठ। का रे? का करते, का करते? सोवत है सारे तू। का भा? कुल बोरियो का भइन? चौरा कुल ढोए लगे, हमसे पूछता का भा? अरे ससुर ने तो क्या ढोई ले गया? अब भाई हम तुझे खाना खाए घरे सोवत ही। तब हमहू सोवत रहे, हमहू को नहीं पता के ले गया। अरे सरवा तो कहिए चौकीदार बने के हम गा रहे, गा रहे, कहे रहे, पूरा लखे रहे, भोंगा जिन का हमरे सामने। ससुर ने तो लखनिया पहन, का भा, का भा? अरे तोका हियाँ कहा रहा कि तैं चाउर लग तू हियाँ सोवत बाटे। ड्यूटी करी दिन भर, तो अंगुआई लाग जात, काऊ करी? ए, कौन ड्यूटी करत रहे हैं? अरे, वही लड़की पटावे वाला। अरे, सरवा लौंडिया बाजी की ड्यूटी समझत है। ला, अब पूरा चोरी होइ गया, चोरी होइ गया, ला, सत्यानाश होइ गया। करे काऊ खा जाए साल भर? अब हम काऊ करी, हमरे अंगुआई लाग, हम सोइ गए। एक काम करा महाराज, तू सो जा, सो जा, सो, सो, आराम से। देखा सारे के, हिकना भव हिकना, अब फिर सोवै लाग। एक काम करा, बतुन्नी जिन करा, चला देखा कौनो उठाई त ना लइ गएन। चला, मिले दौना मिले, हम मिले आगत बाटे, नाहिन मिले। चला। चला, सोवा सारे। सोवा। हे पगली, हे कहाँ जात है रे? अरे चौरो के लग गए रे, चाउर ना रखे तो चली आ, घरे जात है। हाँ, चौरो ना नु है तो बिटिया पता ना के उठाई ले गवा, हम सब वो हेरत है, चल हेरवा लेता। बूढ़ा है बूढ़ा। का? ये देखा, ये देखा, यह चाउर छीट बा, यह देखा, यह सीधे चाउर छीटत का बाटे। हम्मे लागत बाटे, जवान सरवा आपन चाउर चुराइ के लइके बाटे, एक एक किलो लइके बाटे। ए, तबे देखा पूरा छीटत का बाटे। हे बुढ़ऊ, हाँ। ऐसे सोझे चला हेरत की। ए, चला, हाँ, चला, ठीक, चल। वैसे सोझे जा, जा। चल हेरवाई ले, चल जल्दी। बूढ़ा हो, यहाँ देखा, यह आपन चाउर का बाटे, अपने चाउर हम चिन्हत बाटी, ऐसे ऐसे पूरा छीट बाटे, देखत बाटू, लाइनिया से पूरा छीट बाटे, देखत हो, कहाँ ले छीट बा? अरे तो उठ के देखबा तब देखाए, कौनो जरूरी पसरे पसरे चलाई के? अरे ऐसे हम चेक करत बाटी, अपने चाउर है, दूसरे के चाउर है। चला, ऐसे तो रात होइ जाए। अरे रात होइ जाए, चाहो दिन, हम चोरे के पकड़ लेब, चाहो जैसे पकड़ लेब भाई। आवा जल्दी जल्दी। पकड़े आओ, चल। बच ने पही, चाहो जे रहे, चाहो जे रहे, बच ने पही। बूढ़ा, हाँ? यह देखा, ए चाउर आए कि यहीं खतम होइके बाटे, एकरे आगे ना आए के बाटे। हाँ, वो देखा। एक, दो, तीन, पाँच, अब पूरा आठ बोरिया अपन बाटे, देख ले, कुल अब पूरा अपन। चौरा हवै, कुल अपन आई बोरवा हवै, हे राम, इनकरे हियाँ कैसे आई गवा? काम अंतरी है, बतला लिहू। Don't disturb me, okay? हाँ, बुढ़ऊ बोला, का बात है? ई बतावा, चाउर कहाँ से आई हो? चाउर? हाँ। चाउर हमरे हियाँ आ जात है, और कहाँ से आई है? उड़ के आ जात है तोरे हियाँ, भगवान गिराइ देथन? नाहीं, नाहीं, मोदी चाचा गिराइ देथन तोरे हियाँ। काहे हमरे हियाँ चाउर गेहूँ नाहीं होइ सकत, देखी तोहरन हियाँ होइ सकत है हो? तोहरे कई कुले खेतवा बा। हाँ, मानत ही हमरे खेत बारी नाहीं ना, लेकिन हम सब राजा रजवाड़ा आदमी भैया, खरीद के रखे है कुल। देखात बाटे जितना बड़का राजा हत गया तुसे। नाहीं तो का भिखारी समझे यहाँ? भिखारी ना हो तुसे, चोट्टिन हो, चोट्टिन। चोट्टिन चोट्टा तोहार खानदान होई, हमका ऐसे अरो गरम जिन तौले, बताई देते ही, हमार ना किरदार और हमार बहुत कुछ ऊपर आए, ठीक है? तोका के तौल पाए, जौने तेराजू में जाबू ना, तेराजुए टूट जाए, हाथी अस बाटू। हाँ, तो खाए पिए घर के है, ठीक है, भिखमंगा घर के नाहीं, कैसे चिमिरखी चिमिरखी रही। खा कर ते आपन खा कर, दूसरे के चोराए के नाहीं। बूढ़ा आपन पूरा चाउर ये चोरा के लेके बे, मारा एका पहले। ए काका, आई रची के कायदे में रहा, समझ्या? गाँव काका है, इस इज्जत करता ही, ठीक बा? नाहीं तो भाई चप्पलवा उतार के मुँह लाल कइ दे। अच्छा, ई बताओ, जब चोराए के नाहीं लइया हो, त कहाँ से इतना चौरा आई तोरे हियाँ? ई चौरा? हाँ। ला, तू सब जाने चाहती है, तो हम बताइ देता ही ना। हाँ, बताओ। तोहार बेटवा देहन है हमका। देखा, ऐसे तैसे नाहीं देहन है। तोहरे बेटवा के लगे गए, हम कहे चौरा खरीदे, कहेन बेचब ना। हम कहे चला ठीक है, हम जात रहे, कहेन सुना एक शर्त पे तोका चाउर दे देब। हम कहे हाँ बोला। कहेन हम हफ्ता में एक्कौ दिन, पूरे महीना, पूरा जिंदगी स्कूल न जाब, तू हमार खाली सब्जेक्ट पूरा करे जाओ और चाउर कुल फ्री में लग जा। हमहू कहे ठीक है, उनकर हम सब्जेक्ट पूरा करी थी और चाउर हमरे दुआरे आई गवा। कुल तोहरे कमी है कुल, ओका सारे तू अपने मुड़े बैठा लीन बाटुआ, कुल तोहरे कमी है। अरे का हम जानत रहे कुल चाउर जवन है ऐसे फ्री में दई दे। चला ठीक बटे, गलती होई गई बिटिया, हे बूढ़ा, एक काम करा। काका, गलती होई गई तो होई गई, अब अपने दुआरे देखा, ई चाउर ना देबे, काहे कि ना? ए चुप, बीच में चुप, बड़े के बीच में ना बोले के चाही छोटे के। सुना काका हमार बात, हम उनकर पूरा होमवर्क रोज पूरा कई के उनकर स्कूल में पहुँचाई थी, तो हम चाउर ऐसे कैसे जाए देब? कितना मेहनत से लिखी तो का जानत है। चला ठीक है, एक बोरिया हम छोड़ देबे, बूढ़ा है। ना काका, ना, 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 तू एक बोरिया लाई जा, बाकी सब ही धई दे। नाही बिटिया, खाए के नाई बाटे, जानते बाटू, गरीब दुखिया आदमी, तू से राजा महाराजा आदमी। अब हाँ गरीब बन गया, अब तो बड़ी बड़ी फेंकत रहा है। बूढ़ा हो, हाँ। एक काम करे, तू जा ठेलिया लेके आइ के, अब पूरा चाउर लेके चला, हम उनका ससुर नाती के लतियाइ के आवत ही। काका, काका, बेईमानी करे कौनो फायदा बाटे? अच्छा चला ठीक बिटिया, तू दो बोरिया ले चाउर बस, हाँ? चला ठीक बाटे, इतना बेईमान तोहार लड़के निकले सार, हमें पता नाहीं रहन। रुका, उनका ससुर के हम आज ही बताई थे। हाँ, हाँ, जा बतावा।